बड़की माई, पूरा गनवा याद होइ गा। कवन गनवा? उहै एक ठू आसान है कि गनवा याद कइ लो, बस होइ गए। अब देखत है बड़की माई। अच्छा, कहे नाहीं रहू बड़की माई कि पूरा होश कइ के याद कइ के सुनायो। अब आपन मेहरारू केथू लायक नाहीं ही, तब इहे कुल हम्मा कहबे करिहैं। देवरानी जेठानी मा इहे रहत है, चाहे देवरानी हुन्नरी रहे तो जेठानी जरी, जेठानी हुन्नरी रहे तो देवरानी जरी। किया जरत है, हम तो कुछ कहबो नाई किहन। मने उ बेचारी बैठी बा, उ कुछ कहती नाई बा, जरत है तहार दियावर। उहै मने बड़की माई, अगर भौजाई हुन्नरी आ जाती अपने मेहरारू से ज्यादा तो देवरवे जरत है देखे, और अगर भैहुआ आ जाती हुन्नरी तो जेठवे देखे जरत है। अब लियो जीजी। अब ये बढ़िया दिमाग लगाई। एसे बढ़िया हमरे का नैहरे परी रहो, ना देवर जरा, ना देवरानी, ना जेठ, ना जेठानी। हे बड़की माई, मूंगफली का दाना फोरि फोरि खाक मन कहत है। यह लियो, मूंगफली का दाना फोरि फोरि खाक मन कहत है, दनवा फोरि के खइहैं। नाहीं कहती कि मूंगफलिया का बोकलवा फोरि के तब ओका दनवा खाब अंदर, दनवा फोरि के खइहैं। मूंगफली का यह कह जात है कि मूंगफली का दाना फोरि फोरि खा। जान ले या देवरू। जेका देखे जरी तेइस मंगाई। लई आओ देवरू, तो तोहरे मुइलू का खाक मन कही तो हम अपने दुल्हा से मंगाई दिया करब, ई तो बदला हुए। खूब मन कहत है सोन सोन छिल के खाई और तनिक धनिया का मरचा और नून वून बूकी का वही से चुट्ट से चाट लिया करब तनी भर दुइ ठो खाए के बाद। अरे अच्छा भौजी, अब जात है, तनिक भर मन मनसाइन कइ लियो दियो, सबके साथे बैठा है। तुहरे का मूंगफलिया का दनवा सइगर लइ लियो, हमहू खाब। ई का भा मुइली, तोरे कुछ है? अरे हे दतुला बहिनी, अरे मानो मुइलियो के है हो। कैसे जानी भौजी, तोसे बतावत रही? अरे वहू का मूंगफलिया खाक मन कहत है, चिरकवा पूछिस। अरे हमार भौजी अनियारे खावा जोरे देखावे करी, अब पता लागी। हे कोइली, अरे लागत है मुइलियो तोहरे ही। अरे चुप रहो, मझिलकी काकी सुनाई दियो। हे मुइली, धीरे से बताए दे, खुशखबरी है का? होए तो बताए दे, बड़की माई बताए दी। या तो जौरा होशियार का धीरे धीरे पूछत है, अब तो कुछ सुनाबो नहीं करी। कौन काहे भला भाई? हाँ। या मोरी मैया, या मेर खुशखबरी के बतावत होई मर्दे का। हाँ। ई का बा मुइली? बताई दो हमार मुइली। बस खाली हम जान जाए, बाप बने वाला आई, बड़की माई वा खुशखबरी दे दी। अब तो मूंगफलिया हम 1 किलो लइ आइबे मारे खुशी। ये तब तो भौजानो मौज रही। अगर मुइलियो के हमरे सथवे रह जाए अगर पिछड़ी, तब तो डबल डबल खाए के मिली। कहाँ एक पाव मूंगफली आवत, कहाँ 1 किलो आई। हे ऊपर वाले, मुइलियो के रहा खुशखबरिया गठि जाए हमार। बताओ हमार मुइली जल्दी, देख बड़की माई वा यही ओर मुँह कैली। कौन सल्लाह हुआ थे रे बाबू? अरे वो बड़की माई जानी थे, यही ओर मुँह कैली हो तोरे लोग। हाँ, जब जोरे से कहे लागो कि कहो रे मुइली, तोरे खुशखबरी हमार मुइली, तो उनके लोग हर मुँह कैली ही बहू रहू। अरे हमार मुइली, तब तो अपने वीडियो देखा वाले भी सुन ले वही। हाँ, तो उन्हों लोग सोचा था कि फैमिली बढ़ाए तो मजा आई वीडियो। अरे हमार मुइली, धीरे धीरे हमरो बियाह के साल भर हुआ था ना। बताई दे हमार मुइली, अगर खुशखबरिया कौनो मेर के जान पावत हो अगर ताए, देख सब जनी यही ओर कान उटेरे ही। हाँ, जान परत है कि जैसे बिटिया उटिया का बाप बने वाला हो। ओ कैसे रे मुइली, ई कैसे जानिए कि बिटिया में हुआ? हे का रे बाऊ, तोरे दूनो परनिया तमाशा करे हौ रे। पानी का जोर से चिघर के एक्क दाई चिल्ला का था मुइली, तोरे खुशखबरी है तो हमरे लोग सुन लिहन। देखे हो बउराहू, कहे ना कि इतने जोरे ना चिल्लाल करो, जुरते चिल्लालो, सुन ली सब है। अम्मा, अम्मा हमरे बतावत रही नइहरे का कि जब 2-3 महीना क होइ जाता तब हल्ला करे के चाही। अरे हमार मुइली बउरहिया त बउरही बाटे, यही लागे हल्ला कइ देबे तो खानगी तोर होए लागी शुरू से, और 3 महीना बाद तोर खानगी शुरू होई, तब तक दलिया भात पइबे घर मा। ए हाँ हो, सही कहत है, यही लागे बताए फायदा रही। हाँ तब तो बताई दी रे मुइली, बताई दी बड़की माई का, देख बहुत दतवा चिया रही। कोयलू भौजी जान जाइए, खुश होइ जाइए, आखिर तू बहिनिया तो हुआन का। खुश तो सभे जनी हुइहैं, जानित है, लेकिन सबसे ले ढेर तोहरे बुआ खुश होइ जाइए, काहे से न मिली। अरे हमार मुइली तो का भाई, बताई दी सबका मुइली। दादा, ई बताई देउ, का करी? हाँ, बतावा नाहीं चाहत रहन, लेकिन बताए फायदा है, कहत हौ, सही बात है, फायदा रही, बताई देउ। अच्छा। हाँ, हमार मुइली आज दुलार होए लागी। देखत है, कोयली भौजी कितना दुलार है, बियाल अप टू डेट बन के कितना बढ़िया कुर्सी बैठी ही। हाँ, यो एको काम धाम नाहीं करे, खाली निक निक पहिनतो ही, और हम ऐसे बैठी रही तो बउरहियन अस। अरे ये तेरे चिरकावा के इतने देर तक कवन खुशखबरी अटका रही है? का जनी दादा, कहूँ ऐसा कोयली मेरवा ना खुशखबरिया हो, जैसे टाँय टाँय ठिस होत रहा पहिलवा। अब तो मने जानो समतुल सही है। नाहीं रे ललकी, लागत है खुशखबरिये है रे, देर तक सल्लाह करत है। वन, टू, थ्री, फोर, बताई मुइली, बताई दी। तब का वन, टू, थ्री, फोर, बताए नाहीं पावत हो, जाओ बताओ। अच्छा हमार मुइली, बड़की माई गोड़ धरी थाय, और मझिलकी काकी, बड़की बुआ गोड़ धरी थाय, कोयली भौजी तोहरो गोड़ धरी थाय। हमहू सबका गोड़ धरी थाय। अच्छा, का भैया, आजी बने वाली है फिर हमन? बताई दी सबका हमार मुइली, फाइनल बार बताओ। बताइ दियो, 20 दाईं मूली मूली चिल्लात हो। जब गोड़वा धरे सबका तब्बे सब जान के खुशखबरी है। अरे हमार भौजी, कहन मेहरारू के इजाजत लेके फाइनल बार बताइ दी, जनते हो मेहरारू टोक देली। अरे दीदी, कहे दो, कुछ ना टोकित है, मूंगफलिया खाए के हमरो मना कहत है। हरामजदनियो नहीं के, कुल चीज मा तो हिस्सेदार बनिउ। आइ के यही घर ही मा बियाह कइलिहु लव मैरिज देवर का पटाइ के। खेतो बारी हिस्सा है, से तो मा आधा तहार होइगा धियायु। अब हमरे पेटे मा लड़िका है तो तोहरे रहि गए। अब चलो, जौन खाई पी वहू मा धियाओ, और जौन प्यार पावत रहन अकेला दुलारी बलारी रहन उहो धिया लिहो। हाय रे बाप, देख रे बड़की माई का कहती। कुछु नहीं, तहार प्यार आधा होई, प्यार और बढ़ि गए। जैसे वह खइहैं पिहैं वैसे तुहू खाओ पियो। चला दादा, 200-200 रुपये। अरे हमार भौजी ढेर हो, सिल्लम ना रहो, अब कटी चरी तब बजी नगारा। अब देखो दोनों बहन का पटीदारी। हाँ दादा, इहो एक ठो डरा है। जा तब बाऊ ला मूंगफलिया, हमरो लोग का दे दिहे दू दू ठू। उ काहे मझिलकी काकी, तोरे लोग के खुशखबरी है? अच्छा तोरे बउरहा के, मने महतारिन कैसे कह जात है रे, तोरे अकिल उकिल नाई है बैला। अब बउराऊ नहीं के, हम नइहरे बाटी जाने हो। सनकहवा नहीं कहे। अरे लइबे दू दू ठौरा दे देबे, मुँह का स्वाद बदली जाई हमरे लोग का और का। अच्छा ठीक है मझिलकी काकी, ज्यों गयन त्यों आयन। हाँ, देखो, अब अपने मेहरारू के रहि गए ना, अब ज्यों जइहें त्यों अइहें ना, घंटा भर लगावत रहे जो कोनो चीज मंगाई। अरे तो नीका है, कम से कम ज्यों जाई त्यों आई, यही बहाना। हाँ, तहार तो गठिन गए और तुम्हें खुश होए के चाही। सही रे कोयली। हे हाँ, भुलाई गए रहन। जाओ अच्छा देवरू जल्दी।